साला मोटर घ्याँ घ्याँ करता है, पानी देते नहीं है। साला काल मिस्त्री आए बनाए, पानी देते नहीं है। साला लगता है सही से नहीं बनाए इसका। अब कैसे होई काम हमार? साला हमरे लायक को रुपया ना आया है, अब कहाँ जुगाड़ करी? अच्छा, चलत ही चाचा लाए, उनकर टिल्लू चलत है, सिंचाई उचाई करे हैं, पैसा धरे ने, मांगब तो दैन देने, वैसे तो कुछ बहाना करे के पड़ी, कह देब कि हमें बाबू बीमार है, तब तो दैन देंगे पैसा। चली तो। चाचा। का बे? अरे यार चाचा यार, हमका 100 ठो रुपया हो दे देते यार, बहुत जरूरत है यार। चला जाइए तो कहाँ 100 रुपया दे दी, मोटर रोज चलते नहीं, अगले दाएं 400 रुपया लेके देबे नहीं भैया, तब कहाँ से दे दी तोका 100 रुपया? अरे यार चाचा, हम ओका दई देब यार, आज हमका बहुत जरूरी है, हमरे बाबू बीमार हैं। का बा तोरे बाबू के? उनका रे ना यार चाचा, खेतरिये के लैट्रिन कराए। अच्छा। ओहन गिर गए, पता नहीं उनका दिला धक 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 करता है। तब का करी अब हम? वही दई देता 100 रुपया हो तो उनका दवाई के लिया जाए का है। 100 रुपया में काम हो जाई? हाँ, हाँ, 100 रुपया में काम हो जाई। ले, और काल हमार पैसा 505 रुपये ब्याज सहित जोड़ के दे दे। हाँ, हाँ, चाचा, तोहार पैसा दे देबे, ठीक है? ठीक है, जा। जाते। बहुत तगड़ा दिमाग लगाए, बता दिन बाबू बीमार है, दवाई लेके है, यही से पैसा दे देन। अब दवाई ना लेबे, अब जाते दारू ले ठीका पे। चाहे दोपहरिया, चाहे रात के अन्हार में, चाहे दोपहरिया, चाहे रात के अन्हार में, आ जइहा मिले राजा नवका बिहार में। का यार चाचा, सुने तू कहूँ गिर के रहता, दिल धक धक करता था, बेटौना रहन हमसे पैसा लेके जाते बाबू के दवाई देवा तो यहाँ कोट डाला था। अरे यार बच्चा, देखा था तंदुरुस्त एकदम टाइट खड़ा है, हम अपन कोट डालत, तू तोका चूतिया बनाए के बा लाइक पैसा, बताओ कितना पैसा तू दे रहा होगा? 100 रुपया आज ले गवा, 2-3 दिन पहले 400 रुपया ले गवा, तोरे नाम बताए के हो सके तो तू ही पैसा दे दे। हम काहे पैसा दे, जब तो वही देहे आ जाए पैसा मांगा, और दोबारा हमसे पैसा मांगे ना आया। ठीक है चाचा, तुमसे पैसा ना मांगब, ओसी तो हम पैसा ले लेबे। ठीक है, जा। साला मारे पूरा दिमाग खराब कर दे, पहले चली दारू पीत बताई। भैया की भिंडी देता था। ला पैसा। अरे वापिस करबा जल्दी। कितना तू देता है? 25 रुपया। भाई 25 देता, 30 देना यार। भैया 5 रुपया रेट बढ़ गया है। अरे हम ये आज के थोड़ी आटे, हम रोज लेई थी, हमका नहीं पता है क्या बढ़ गया है, का हुई है। हमका लेके ना है। हमका लेके आए, लेकिन 5 रुपया और वापस करे तू। ले खोलो ना, निकल यहाँ से। ना देबा तब इन मार हुई है ये। तो रुक, आवत है बहरे हम। हाँ, आओ बहरे। आओ तैं। का बे तारो 5 रुपया हमार तैं देबे के नहीं? ससुर, ससुर ना है। ना लंका में कूदा, पैसा ये चला दारू पिया है। 5 रुपये खरीदा है, तो झगड़ा करेंगे। अरे यार, ई कहाँ से आवत है? अब भाई देख ले सारा, भाई मरबो करी और दरुइयो छीन ले, ऐसे अच्छा निकल रहे। ए, रुक, हियाँ, हियाँ आओ। का भा चाचा? ई बीचे हथवा में का ले आता है? अरे यार चाचा, ये हमरे बाबू के दवाई आटे मंगाए यहाँ। बोलबे झूठ भाई, तोरे बाप से मिल के आवत है, कहें तोका चूतिया बना के पैसा लइगे तोहरू। अरे यार चाचा, चूतिया तोका नाय बनाए, सही होने कर दवाई ये आटे। अब फिर हमको तय बोला था, देखे एक दे, और बाद 70 रुपये काट के पैसे लौटाए दे घर तय। अरे 70 कहाँ था, एक इधर 75 रुपये काटे, जो तू 70 रुपये बतावत है। हाँ, तो 430 रुपये घर पहुँचाए दे, 5 रुपये ब्याज जोड़ के। हाँ, 5 रुपये बहुत मायने होत, 5 रुपये खातिर हम मार खाई लेना भाई ठेकेदार से। सवेरे पैसे पहुँच जावे चाहिए। ठीक है, पहुँचा देबे। कबे साले, तनके बता, ते बनवारी से कहे हम बीमार ही, उनसे झूठ पूरा पैसा मांगे है। अरे यार बाबू, ओका हम झूठ पूरा बताए ना कि तू बीमार है, तू पैसो ही ना देता, यही से हम झूठा ही बताए, तू बीमार है, गिर गया है, तो धक धक दिल करता है। चल ठीक है, ते बनवारी से पैसा मांगे, पर तो कौन काम है जो पैसा मांगे उनसे? अरे यार बाबू, घरे के सब्जी लियावे खातिर पैसा मांगे रहे। अच्छा चल ठीक है, आइंदा से उसी पैसा मांगे ना, जौन काम पड़ी पैसा हमसे मांग ले, हाँ? ठीक है, जा। ठीक है, जाता ही। इतना गर्मी है, लाइट ऊपर से ना आई है। चल तई नीमी पेड़ लगे बैठी तो वही हवा लागी। हाँ, यही हवा लागत बटे, यही बढ़िया सोई लेबई। ई ससुरे सरकारी काम से उबियाई गए, भिखारी के ना दिन भर ई दुआरे, ऊ दुआरे टहरत रहा। ससुरे उबियाई गए, 250 पन्ना बांट चुका है, पन्ना और बचा है, वो बांट के भाग जब घरे। काका, ए काका। हाँ, बोला भैया। भैया, बिरजू के का नाम बा? बिरजू तो हमरा ही नाम बाटे। उनके नाम एक नोटिस आई है। कौन नोटिस आई है, दिखावा तू। भैया, नोटिस आई है, तहार घर खाली करावे का है। घर खाली? कौन घर खाली? भैया, तहार बेटवा पड़ोसी के नाम तहार जमीन कुल लिख देहे बा। अरे यार, ई तो हमार बेटौना हमका लिया गए बैंक में, कहा चला बाबू तोहरे नाम पिलसिन करउबइ, साला तो जमीन लिखवाई दिहे। हाँ भैया, तोहरे नाम नोटिस आए, जल्दी जल्दी अपन घर खाली करवाई दे। रुका, हम बुलावत ही ओका। का बे साले लतखोर, कहाँ बाटे? जल्दी हियाँ आओ। अरे बाबू, आइए, आइए। दादा, हमारा 10 रुपया। अरे यार, तू पागल लगा, तो 10 चक्कर में 10 लाख पे लाग गया। रुका रहा तनी से। का भा बाबू? अबे हम कहते बताओ, जमीन काहे बेच डाए? अरे यार बाबू, हम जुआ में हार गए रहे पैसा, यही से पैसा हमरे लगे नाहीं रहन दे के, वो हम घरे बेच डाए। अबे लतखोर साले, हमार बाप दादा को जमीन फिर बेचे ना रहे, साले ते पूरा घरे बेच डाए, साले लतखोर नहीं तो। दादा, हमारा 10 रुपया। अब तू निकल ना, तू ही को पूरा गुस्सा निकल, अब निकल यहीं से।